बड़ी ठंडी हउआ यार, सही त अपनी झार लेई, जौन कि अब्बा भैया आइहन, कहिहन कि जो सारे काम कइ ले। ए राजा हमके बनारस घुमाए दा, ए राजा हमके बनारस घुमाए दा, चला चौका में मौजी घुमाए दा। का हो? का करत हऊ इहाँ? अरे कौनो भेटाए रहे? ए, कौनो भेटाए रहे कि ना? हला, अच्छा खाए ला, ला, हला, हला। ला, नहीं तो भैया, ये चपबो करिहैं जौन की। खा ला, खा ला, खा ला, जल्दी से। चली देखी का करत है, कब से उधरिया जाए के। अरे, यहाँ का करत है भैंसिया के लगमा? ये चारा खियावत हिला इनके। अरे, झुरल की घसिया खियइबा? हाँ, उ खाई उ? कावन घास चाहिए, बतावा? अच्छा, हम जात बाटी कटवरुआ के घरे, ठीक है? हाँ। भाई छोड़ के नादी पर लगाए दिहा, ठीक है ना? हाँ, तो ठीक है, जा ना, का चिल्लात हुआ? बहिर थोड़ी नहीं लगी जौन की हमेशा चिल्लाल कर। जा, हम अरे, तो लगा देबे। कमो सुनाला, हम जात बाटी, कह लिया। हाँ, ठीक है, जा। हाँ। हम कह देबे, जौन की हमेशा जौन की अथवा चिल्लाल करन है, सोचन हम बहिर रहिला, जौन की भैंस भगावा कहत हुए तो चली जौन की अथवा चिल्लात हुए। का डंडा की खोज ली, भगा दे सारे के। नहीं तो चपबो करी मैं। अरे रुकबू, रुकबू, जा वहाँ हरियर हरियर चारा मिली। अरे, अरे, अरे। चला भाई, गइल भैंस, जौन की अब जना भैया कुछ न बोलिहन भाई। चला, एको साफ उफ कइ दा। चली देखी का करत हन कटवारू। चला। अरे का हो कटवारू, का करत है? बैठा रहे। और बतावा, हालचाल ठीक हो? ठीक है। और घरे सब ठीक है ना? ठीक है। और मम्मी तो ठीक है ना? हाँ, सब ठीक है। और पापा? वो ठीक है। और तोहार उ खदेरक भैया ठीक है ना? सब ठीक है। अरे, और तोरे स्कूल के दोस्तवा ठीक है, जौन उ दिनवा आल रहल, आल रहल तोरे घर में आए के देख ली, लूटत रहल जौन? हाँ, हाँ, ठीक है। और बताओ, तोरे गाँव पुर के का हाल चाल है? गाँव पुर का ठेका ले ले हम। अरे, गाँव में रहत है, गाँव पुर का न जनबा हाल। अरे यार, सारे पता नहीं, हाँ, हाँ, सही है। तब और बतावा, तब इसमें मछरी उछरी मारत है कि नहीं? अबहीं मछरी उछरी ना मारत है। तब तोरे भौजी का हाल चाल बा? कौन भौजी? अरे तोरे भैया का मेहररुआ। अच्छा, ऊ ठीक अरे है। भुला जात है, हमके न बतइबा। बियाह कैला बोलइबो ना कैला अपने भैया का है, बहकावत है। अरे हम ना देख ले तोरे भौजी के। बतावा, ठीक है न? अरे, ये का देखा? कैसे रे? बगावत है, सर, वही को न करब। अब्बा, अब्बा तोड़त तो है। कुछ है को ना हो। कोइया अपन घरे भुलाए गिली, नाय तो बच्ची तनी मार मारती ना। भुला देता घर दुआर। चली, चली देखी, भैंसिया काले वाली में हौदी पे लगाव दे, लगौलस कि नाही? जौन कि बहुत काम करली, भैंसियो भगा देली, जौन कि चरे गईल। अब चली सुत्ती जौन कि इतनी बड़ी चढ़ाई है सार। भैया कहे तई संसर करवा दे, सुने ना है। चली सुत्ती अब, ये नहीं तबले आई हैं। चली देखी बहिरा कहले रहली है कि भैंस वैस नादी पे लगा दिए उदी पे, देखी कि लगवली है कि नहीं। अरे, ई सुत्ता ला। अरे, अरे भैया का, अरे, अरे, कैसन मारत है यार? कैसन सुत्ता ले तू, हाँ? कैसन मारत है यार? कैसन आज सुत्ता ले वहाँ से, हाँ? का करी तब? भैंसिया नदिया पे लगौले कि नहीं? भैंसिया कैसन? भैंसिया तू तो कला भगावा बदे। अरे, नदी पे लगावे ना लगौले है? भगावा बदे का लली, बहिर जिन समझा हमके। अरे? तो तू भगावा बदे का लला, भगा देली हम भैंस। अच्छा, जाए अबहीं तनी छुटाए मत, बजाए पकड़ लिया ओके। हऊ चल घास हुआ ना, ओके पीट उट ना, ठीक है? का कहत हो, ई कुल बोलल जाला, हाँ? अरे, तोके का सुनाल है? हमके बहिर जिन समझा, समझला? अरे। जवन का दो हम समझत ला, पता नहीं का का उल्टा सीधा हमेशा गंदी गंदी बात बोलल कराला। तोके उल्टा सीधा हम का कहली, गंदा बात कहली कुछ? तो उ गंदे बात ना त का हुए बतावा? कहली घसिया पीटा बदे, काटे बदे ने? हाँ? तू का सुनले है? जवन हमके सुनाल है, कहला पता नहीं कवन का करे बदे, पीटे बदे। उ कुल पीटल जाला गंदी बात। अरे यार, एकर भैया का कहे, दिमाग खराब करना वाला एकदम। घास, घास कहली काट के लियावा, पीट उट ना बा, ठीक है? अरे तो का चिल्लात है यार, हाँ? बहिर ना आइला, सुनात कि हाँ, घास काट हो, जाना थी तोरा कितना सुनात है। चल जल्दी से ओके कर। घास पीटे बदे कहत हन, हमसे सरवा जौन की पता नहीं का का समझ ले। हाँ, अरे आगे पहले जो हो काम कर। अब्बा हम आवत ले तनी। ई जौन की घास हो पीट के बाल देई, भाई सब आई, नहीं तो अइहन भैया, अइहन की, यानी इतना बाल दे, इतना तो हो गए, इतना समझा बदे नहीं तो वो सही घास हो सूखा करे बदे। आज जेल होई, कल बेल होई। अरे चला भैया खेले। का कहत रे? चला खेले। अरे सारे, इतना गंदी बात है ना जो के रे, के? अरे एकदम दिमाग तू खराब कर देत बा। का गंदी? खेले, खेले। केकरे कियान चला, केकरे कियान? अरे खेले, दिमाग को पगला देत बा। बहिर हुआ का? दिमाग ना खेले। चिल्लात का सरवा, तो मार देम, हूर देम ना मुँह में अब्बे। अरे खेले, ले खेले। अच्छा खेले? हाँ। अरे सरवा, हमका कुछ दूसर समझ ली। गंदी बात बोलत ना सारे नहीं ते। खेले काली है, खेले चला खेले। चल पहले आई घास बाल दे, चल तब जौन की खेले चल, चल। चल घास बाल दे, चल, जो तू बाल, जो सारे, कामचोर सारे नहीं तो हगना। खराबी है। चली जवन की धरा दे। रुक, रुक, रुक। कैसे धरावत हुए, कैसे बालत हुए तू, हाँ? जैसे बालल जाला। कैसे बालत हुए? सही से बाला नहीं तो डंडवा डाल के ना सर्विसिंग कर देबे। हमने कोई दिन उल्टा करके। कैसे बाल? पहले बालत पहले, अब चल, बनइबो ना कर। बनइबो ना कर। कर, नहीं कर। भतीजा तोहर मौसियो जिंदाबाद। बहिरा के मौसियो जिंदाबाद। तोर मइयो जिंदाबाद। जल्दी जल्दी बाल। कितना जल्दी करी? और जल्दी जल्दी बाल। रुक, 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 रुक। का है, का है? ई देखात ना तोके? का करत हुई? कुल घास फास कुल फसाना होत हुए। हम फसाना थी? ये फसौले रे? ऐसे कहा कि तू उल्टा डलते हुआ। कर दे बाल। अरे, अरे, अरे भैया, अरे माफ, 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 माफ। बहुत हरामी होई गल है। हमार आदि पागल बना करने से। चल अब खेल ले, चल। चल खेल ले। चल खेल ले। कौन खेल होई? जौन खेल ले। चल। कौन खेली? कबड्डी होई? चाहे जौन होई, चल। चला, कबड्डी होई। चल। चल, जाए दे, चल। चल, उधर खेलेंगे जंगले में। जंगले में।